नमस्कार साथियों, इस समय मौका पे भैया हम लैंड किहन है दत्तनगर ग्राम सभा में, ढेमवा घाट वाली रोड है। लगातार काल से आज भरे मा भैया ई सब झूर रहा खेत, पूरा आज पानी न पानी है। अब यमहन किसानन का बहुत परेशानी है, जैसे धान बैठाइन, मेहनत किहिन, गोहूँ चाउर बेच के धान बैठा, आज सरजू माता यहका अपने चपेट मा लइ लिहिन। और बहुत सारी परेशानी है। अब यहाँ के दत्तनगर के जो ग्रामीण हैं बाड़ी माझा के, ये लोग आपन घर पलायन करे के मजबूर होइ गए हैं। आपन जानवर लइके ऊंचे स्थान पे, चारा उनके पूरी व्यवस्था, ये सब लइके जाए के सब ऊंचे पलायन कर रहे हैं, ऊंचे स्थानों पर जात हैं भैया। और हियाँ मौका पे हन, और ये हमार अंदाजा है कि जौने स्पीड में ये बढ़ रहा है पानी, ये स्पीड के मतलब ये होइगा कि काल तक ये सब सड़क जहाँ खड़ा है, ये सब पानी न पानी होई जी। लेकिन अब सरजू माता से हमारी है निवेदन है कि लौट जाओ, अनर्थ न करो। बाकी और हमारे यहाँ के गांव के ग्रामीण हैं, उनसे हम बात करबे कि बाढ़ आने से परेशानी क्या है, बताएंगे आप। का नाव है? खेदू। खेदू, कहाँ घर है? दत्तनगर। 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 अच्छा, ई बताओ हमका कि ई बाढ़ के पानी तो आ जौन भरा है? हाँ, ई बाढ़ के पानी आवा भैया, अभी बहुत बहुत ज्यादा परेशान करे। बहुत ज्यादा परेशान करे। बहुत ज्यादा। तो ऐसे का परेशानी है आप लोगन का? परेशानी है वही कि धान पिसान बैठाए रहन, वो सब बहि जाए। हाँ। और दूसरी बात, गोरू बछरू का बड़ी तंगई होई है, लेके भागे परे कहूँ हकवा। हाँ। लइया आप कहूँ ऊंचे, अरे ऊंचे स्थान पर लेके कहूँ टिकब हुए, अपन भूजब खाब, वो कौन हो? तो मतलब जानवरन का बहुत तकलीफ होई। तंगी आई है। और आपो लोगन का अब खाए पिए में दिक्कत होई। तंगी आई है, ये सब जानवरों को ये तो का हमका ना तो सरकार से क्या मांग है आपकी? अरे अब सरकार का दे दे है, अरे बहुत कुछ दे दे है, तो लई है कहूँ लाई और चना बांट दे है। बस। बस और का दे दे है सरकार? बाकी प्रधान द्वारा कोनो सुविधा नहीं? प्रधान वरधान माने जीरो। हाँ? जीरो प्रधान। प्रधानो माने कुछ नहीं? कुछ नहीं, प्रधान कुछ करते ही नहीं हमरे यहाँ का। कुछ नहीं करते? कुछ नहीं। अच्छा। हाँ। चलिए ठीक है, आप बताए हैं, अब आपके ये भेजा जे सरकार से हमार मांग यह है भैया कि जरूर बाढ़ राहत से जे परेशान हैं उनका हाँ, कुछ मिले। सुविधा जरूर दिवावा जाए।